का करी? मालिक का खाना पानी बनाए, खवाए, ओकरे बाद तो फुर्सत पाएन तब आएन। हाँ, का करे? हाँ, लेकिन हमार मुँह काहे का आदत ही, हम तोरे यहाँ तो चाउर बिनवावे, पछुरवावे पहुँच गए, लेकिन हमरे यहाँ गए नहीं है। हाँ, चाहे जवन कहो। हाँ, का करी? जेके जेके यहाँ निहोरन पहुँचत ही, निहोरन घरे सबे बदला दे नहीं पावत है। हाँ, तोहार पतोहे बैठी इनके सामने कही था, एका जान लियो। हाँ, वो आदमी बतिया तो कहती नहीं, हम वाला का करी, हम चल नहीं पाए। लेकिन हमार जीव नाई मानिस, हम कहा, दादा नतनी के बियाह ठाने हैं, हमरो तो कुछ लागत ही। हाँ, काहे नहीं लगती, मानी तो जाई, जाई तई चाउर पछुरवाए देई, बिनवाए देई। अब तो मनई कोई कोई खेचावे नहीं चाहत हैं। अरे बहिनी। परपंच करे कहो, चोंच लड़ावे कहो। हाँ। तो वह क्या खातिर समय निकाल ले हैं मनई? ये क्या खातिर थोड़ा वही है? अरे हियाँ तो मनई तनी तनी हाथ लगाए दिए के चाही। दादा, बिटिया के बियाह है। अब कौनो ऐसा घर है जेकरे घरे बिटिया नहीं है? अरे, अभी तो मनई सोच ले से हम आपन कइ लियब। हाँ, आपन कइ लियब। हाँ। हैया पकड़ो, यही मेरे करवैयन का। हाँ। और का कही? जनता है सब। अरे, सब जाने के। हाँ? ले। यहाँ मनई बियाह ठानिन, गवन ठानिन, सब कुछ किहिन। अब ओकरे बाद इंतजाम नहीं कर पाई। इंतजाम ना, हम परपंच नहीं करी थे, ई ना कहो कि हम परपंच करी थे। अत्ता तक बिटिया होइ गई, काम करती। यहाँ देखी तो बिटिया घूमत ही, घुमक्कड़ ही है, डग्गा मारत ही। हाँ, डग्गा मारत ही। महतारी बाप उनका गुना ढंग नहीं बताए पाई। जौने उमर में तू बियाहवा किहे दिया थी नतनिया, सब है कह पाई। का करी? चार ठवरी हैं, अब हम धीरे धीरे लाग सब पार होइ जाई, सब पार होइ जाई। हम तुमसे बताई थे, तोहार पतोहे बैठी हैं, ई ना कहो परपंच करी थे। मनई टांग उठाए उठाए, कान लगाए लगाए, खाली परपंच सुने में बाझा है। हाँ। सोचत है, तोरे बियाह ठाना है, मनई चिंता धरे है, मनई के पर संताप धरे है, ईर्खा धरे है, मरे जात है। हाँ, ई उनका दायु पकड़ियो हो। हाँ, ई दायु पकड़ियो, हमार मुँह कहा का आदत ही। वह उपास करत है बेचारी। हाँ, इहे बतिया तो कह दिया तो इहे तो नीक है। हाँ, वह उपास करते हैं दादा रे दादा। हे बहिनी, इनके ही कस के आवा, हे बहिनी, इनके ही कस के होई, हे बहिनी, बड़े नेवतारी पूछे हैं, हे बहिनी, कौन मेर खवई है, तू का हैया पकड़े, जेठानिया है तो खवइबे करी, गलत कही था? नहीं बहिनी, गलत है, मत आवा। लेकिन एक बात जान लो, चाउर बहुत नीक है तोहार, घर का या? हाँ, घर ही का है। हाँ, घर का चाउर आए। बरतियन खातिर तो बाजार से आई। हाँ, बरतियन खातिर आई, नेवताहरन खातिर आई। बरतिया बड़े चिक्कन हुआ था। हाँ, अरे वही तो। चाहे जितना नीक खवाए दियो, हैया पकड़े बरतियन को, चाहे जितना नीक बनाए खवाए दियो, लेकिन बाद में वो बुराई न करी है। हाँ, वही तो। हाँ, वही कही है। हाँ, वो जिंदगी भर यह उनका आदत ही, वो बारात जइहैं, ओकरे बाद कहिहैं, वो खवाई नहीं पाई। हाँ। हमरे मेहरारू वो तो हुरी दिए। हाँ, दादा खाओ तो के बुराई करो। नहीं कही तो दिए ही ना। और एक काम करो, अंगना में जब भात खवायो तो यही मेर गरियायो कि उनका कान पाक जाए। हाँ, हाँ, जस कही था, हमका बलायो, हम जौन मेर गरियाइब, जौन कबो सुने ना होइहैं। नहीं, बलाइब तो है, बलवो जाए, पहले आयो। हाँ, अब बलौआ ना पठवाइयो तो हमार नाव निहोरा ना आइब ना। हम झाँकब ना आइब, यह का जान लियो, कहे दे। नहीं, लियो बच्चा हमारे का कौनम डरी हो। डारो दादा, एक बात जान लियो, आटा वाटा चलवावे के होई तो बतायो, आइब चलवाए दियो। नहीं, बलाइब तो हइये, आटवा चाले तो हइये है। हाँ। अब सब करहिन कहा, दिन का अब नहीं है। हाँ। दिन खत्म भा। ई ना कहो कि परपंच करत रहन। नहीं, कौन परपंच करती है? हाँ, लेकिन मुँह का यहाँ कर है, हम मुँह पे कही थे, हमार नाव है निहोरन। हाँ। नहीं तो ठीक है, मुँह तो कहा ही। चिटिया बनवायु है? हाँ, बनवाएन तो हइये। हाँ, हुआँ सइबे करी। हाँ, हुआँ से आए अब। बहुत जना कहा था, हमरे चिटिया नहीं साजत थी, उनका दयू पकड़ा है। मांग लिया है मोटरसाइकिल, मांग लिया है नगदी, लाखन रुपया चढ़ाओ, मोटरसाइकिल दे, ओकरे बाद कहिए हमरे चीज नहीं साजत थी, उनका दयू पकड़े रहा था। का बप्पा चिल्लात हो? अरे चिल्लाई था हम, अब यहाँ तू कहा बहू की चिल्लाई था, कवन जरूरत रहा ले आया है इनका कूटी मारा था, मार घर में मार पोटे बहाए दिया था, कवन जरूरत रहा सही बतायो दादा, रुपयवा कहाँ से आई? अरे रुपयवा आई जाए और कहाँ से आई? कमाई लई है सब। दादा, कलिहा अतना रुपया लाग गए। अब तो हम सोच लिहन है, कौनो उमियर, कौनो उमियर उद्धार होई, अब हम सही चला जाब, तब ना कहो। कहो ना हमसे। ए, समझाइब तो हइये। तोहरन समझाए तो मानेन हम। हाँ, मान्यो तो हइये। हाँ? हाँ, केकरा समझाए मान्यो? हमरन समझाए मान्यो। दादा रे दादा, बैग भर रुपया गए है। हुआँ लाइन से बैठा देहेन, घूंघट ओढ़ ओढ़ बैठ गई। अभी दिन जात है। घूंघट ओढ़ ओढ़ बैठ गई, लाउ दियो। ये हमार बुआ, इनका दूसरे दियो, ये हमार। अरे का बताई, अपने खातिर कुछ नाहीं धरन हम, मरे जिए खातिर सब खतम कर डारा, सब नाश कर डारा हम। अब इनका का करे ले आया ये? कुची मारत है, ये। अरे तब यह तो जरूरी है। इनका भगाए दे बे रहे। हाँ, यह जरूरी है, यह जरूरी है। हाँ, बस कम से कम चार जने देखा, चमकत है। हाँ, चमकत है कि नहीं चमकत? सही जरूरी है। लाइट में बताइन, खाली लाइटिया, लाइटिया है 30,000 रुपये 40 पर। टेंट छोड़ाओ। अरे दादा, निकार छोड़ी है, निकर गयन, निकर गयन। तू रुपया ना दिहो, एक काम किहो। हाँ। अरे, जरूरत पड़े, काहे ना दिया? जरूरत पड़ी तो तू रुपया दिया, दिया, हाँ, हमें इनका दिया एक पड़ी। हाँ, तो दे दिहो, तू ही दे दिहो। अरे, अरे दादा, कहाँ दिया? कहाँ दिया दादा ही? निकार छोड़िहैं हमरे तीनों पूत हमका। निकार तब छोड़िहैं। जय मनई है घर मा तय मति है। हाँ, मानव। घर चले यही मेर, तू बताओ। चले यही मेर घर। नहीं, गलत तो कहियो कुछ, करियो कुछ। पहिले कहिन बप्पा हो, हम कहा हाँ भैया। कहिन ई काम करे का, ई काम करे का, इतना रुपया लागी। हम खुश रहेन। यह का हमसे पूछबई नाहीं किहिन। दादा, यह चमकावन बाझा है। पूछ ले तो एक बाजी, एक बाजी पूछब का का रहा कि बप्पा हो, हम बलाई कि ना बलाई इनका? आए हो, बप्पा माने कुछ नहीं, तो कुछ नहीं तो हमहू ऐन समय पर हम देख लिहो, बेहोशी के नाटक करके बेहोश हो जाओ। दुआरे चार समय गिरब, बेहोश हुआ, दुआरे चार ना होए दियब हम। दुआरे चार ना होए दियब, तुमसे बताए जाइत है, फिर पानी छींटे ना आयो हमरे ऊपर। ये सब नौटंकी ना कहो। तो समझाए दिए, जीजा हो तू, तोहार बात ज्यादा मान से बड़े जने। हाँ, दादा, यह गगरा लाया है, गगरा खरीद के लाया है पितरी का, यह दुई ठो। अपने सरहज का समझाओ, ये सब वही कराया है, वही खर्च करवावत ही। हाँ, हाँ। ऐसे ठाड़ हुआ थी, बप्पा हो, अतरा ही लागी, बप्पा हो, बप्पा ठेका लिखाया है, ठेका लिखाया है बप्पा। तू दामाद हो, तो उससे झूठ नहीं बोली थे हम। हमार गत किहा है घर पर, अब हम बाँट लिए, अब अलग रहब, देख लो, यही ब्याह के बाद, यही ब्याह के बाद अगर हम बाँट के अलग ना रहन, तो कहो तू। अरे, ये सब ना नौटंकी करो। आयो तू हमरा में यहाँ पानी पियो, इनके सबके दुआरे पर अगर तोहार गोड़ परि गा, तो तू छोड़ब, छोड़ दियो, तू छोड़ दियो, यह का तुसे बताए जाइत है। जीव का जरा हन, यह का जान लियो, बहुत सताइन ये लोग। दादा, यह लइका आया है, इनके सबका देखा, हतरा, हतरा, वकरा बाद मजूरी, कहाँ दियब हम? यही ब्याह के बाद बाँट दियो। हाँ, पानी पत्ता पियो कुछ। अबही कहाँ पिए? जाओ पानी पत्ता पियो, जाओ। जाओ, जाओ पानी पत्ता पियो। हाँ, जाओ। दादा, नात बात आवे तो पानी पत्ता ना पावे। निकलो, कोई चाय बना दियो। मरी गई सब है, मरी गई। फिर?